ई का लाया है? ले भैया। का बाटे? गेहूं के डिब्बा उठा लाए। अरे, हम का करब गेहूं के डिब्बा? ले ले भैया, गेहूं बहुत महंगा है यार। गेहूं हम ना ली, जाना हम पैसा ली थी। पैसा लेत है? और का? लइके आया गेहूं। अरे, गेहूं लेत होइत हम बोरी वोरी ना होत हमरे पास। अरे यार भैया, कम ला पैसा जाई लाई तोका देई। पैसा लावा, गेहूं वाला जमाना का। ए यार। चौंकत काहे है काका तू? अरे खोख के घर नहीं आ सकता है तू? साइकिल खड़बड़ाए, बार ओर कटावे के है? भैया बार तो यार काटे तो है, मुला एक चीज है। का? तोका चीन्हत ना है, कहाँ से आया है? अरे हम 6 महीना पूना में रहे ना, हुआँ बार काटत रहे, सीखे उखे तब आए, हियाँ ये घरे घरे काटी थी। अरे ढंग से सीखे है कि नहीं, ना तो खोए फोए दिया। अरे यार काका, एक नंबर तहा बार काट देब। अच्छा। हाँ। आई बतावा। का? ओ, तोहार नाम का है? हमार नाम चपऊ। चपऊ? हाँ। बड़ा क्लियर नाम है भैया तोहार तो। का बा, सही है? एकदम मस्त नाम है। ई बतावा और एक चीज। हाँ। तोरे बाबू का नाम है? अरे उनका जानत हुआ, घपऊ, घपऊ उन्हीं बेटवा ही। ए, यार, ई तो एक लाइन पे जाता है नंबर तोहार। कौन नंबर? ऊ नौना, मतलब। अच्छा। ले चला फिर काटा भाई। कैसे काटे के बतावा? खड़ा होके काटा। वो चीज ना, कुर्सी बैठे पहले। कुर्सी पर? हाँ। अरे राम हो। का का करे के है? चौंकत काहे है? पनिया ठंडा भरे है भाई। ठंडी में नहातो ना होबे फिर। नहाए, दूसरे तीसरे नहा लेत है। नहाबो जिन करे, नहीं पतरा जाबे। शरीरियो तो है बहुत बनी ठनी है। अब भैया सुनत है? हाँ? सोल्जर कटिंग काट्या। सोल्जर? मतलब अजय देवगन कटिंग। आर्मी कट होत है यार, ई का बात बतावत है? तो यार भैया का सीख के आए हैं? अच्छा, ई बतावा। हाँ? रुक बे यार, तनी तू तो हलबुलान हा का, कतौ जाए के है का? अरे, तो हाँ, अकेले काटे गया, वो कुल जाए गया, हम का की? तोरे नानक घर कहवाँ बा? का करबे, नानक घर जाबे का? अरे, पूछत ही यार। ई बतावा। हाँ? ई कंघी आराम से लगावत तनी ना? तई हमू आवा, अगवा आवा। बरवा एकदम ऐठे है, कितना आराम से लगाई। अगवा आवा तनी के। ई बतावा। हाँ? ओ, का कहत हैं, कब चले है? कहाँ हियाँ? हाँ। हियाँ तो वहीं आए हैं तो। अबहीं। अब केथा से आया है? अरे यार, साइकिल से आई तो वो देखात ना है बा। साइकिलिया से आया का? हम जानती रोड पर से आया कि रोड पर से। रोड पर से आया। चलत रहा रोडो भागत रहा है, ओ साइकिलिया भागत रही। अरे यार, भागे ना साइकिल ले है तो। अरे तो यार, उहे पूछत ही, काहे बिगड़त है इतना? हमका बरवा काटे देबे कि ना? हाँ, तो कटते ना, का रोकत है? अच्छा भैया, एक चीज बतावा। हाँ? सुनबे यार, तू तो बहुत तेज यार, एकदम फास्ट काम करता है। का बताओ तो, सुनी ली तब हम बार काटी। आलू उलू बोए है? आलू बोए तो वही। कितना बोए होबे करीब? 2 बेस्सा। बस 2 बेस्सा? भुकवा आवत है। हाँ, जल्दी काटा। हे, हाँ, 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 सुध हो ये चीज और। का? लहसुन उसुन बोया है कि नहीं? बोए यही यार तू। चलो ठीक है, काटा। तो कहत ही? हाँ? तोरे भैया फरुहा कै ठी बा? का करबे? अरे पूछत ही यार, मान ले तोरे घरे कौनो सर सामान ना होए तो। देबे का? फिर यार, वो कहे, हम काहे बिना देबे? तो काहे पूछत है तू? चल ठीक है, काटा। तू भाई बोले से जर जाता है। काका? हाँ। कनवा बड़ा है का, तो यो छाँट दी तनी तनी। भाई फालतू बात ना करा, बता देत ही। का बा, अपने दाई फालतू बात करते हैं? बस करी। अच्छा, कहत ही। हैं? ई सगलिया तोहार पूरा लोहे के है नहीं? ना है, एमे सोनो गढ़वावा है। कहाँ बाटे? उहे चीज ना बताई था हम। अरे यार, फिर कौनो बड़वार होबे ना। को काका? हाँ भैया। तू तो अंघाए लागे यार। यार, अंघाई लागे लाग। होइ गया काका, देखा। हो गया? हाँ। मुझे बराबर है दोनों? अरे, एकदम सही है। चलो, ठीक है, छुट्टी पाइ गए, ना तो हमका मार्केट जाए के होते बनवावे। साइकिल का देले ले चला गा। हाँ। चला, ठीक है काका, लावा दे, हमका चली। भैया, हाँ, कितना भा पैसवा? 4000। 4000 रुपये? तो ए काका, काका, ए, इनका का भा? काका! अरे हाँ। कैसे गिर पड़ा? का चक्कर आइ गया? चक्कर ना भैया। तो? तोहार रेटवा सुने हार्ट फेल हो गया हमार। अरे राम। अरे यार काका, कहाँ ज्यादा बताया यार, पूनम सीख के आए ही, जानता है, एकदम स्टाइलिश बार काटे ही। अरे तो भैया, पूनम सीख के आ रहे, 8000 बता दे रहा तोहका। 8000? हाँ। तो 8 लाख दे देना। हमारा मूड न खराब करा। अच्छा, जा लावा, हम 4000 पे हमरा चक्कर आइ के बताओ तो 8000 दे दिया। अच्छा, पैसा सुने तो चक्कर आएगा? और का? आए घरे उठा ले, ले जा। घर कैसे उठाइ ले? अब नाम करत हो, नाम कैसे कहते हैं? हम ऐसे बार काटत रहा, बराबर हुई जी वही में। अच्छा, बड़ा होशियार दिखाता है। जा काका, लावा, हम चली। तोहका पहले पूछ ले के चाही रेट ओट। अब अपना दोस्त से क्या है? ई का लाया है? ले भैया। का बाटे? गेहूं के डिब्बा आटे उठा लाए। अरे, हम का करब गेहूं के डिब्बा? ले ले भैया, गेहूं बहुत महंगा है यार। गेहूं हम ना ली, जाना हम पैसा ली थी। पैसा ले थे? और का? लइके आया गेहूं। अरे, गेहूं लेत होइत हम बोरी ओरी ना होत हमरे पास। अरे यार भैया, कमला पैसा जाई लाई तोहका देई। पैसा लावा, गेहूं वाला जमाना का। बड़ा अजीब मनई है यार भाई तू। बार कटवई है, स्टाइलिश लइके आए हैं गेहूं 2 किलो। जल्दी लावा, हमरे पास टाइम ना है ने। ले ले। चार है ने? हाँ, चार पूरा है। चला ठीक है। मुला एक चीज है भाई। का? आज के बाद इस दुआरे देखा जिन परे। काहे का, बार गड़बड़ काट दीन है क्या? बार गड़बड़ ना काटे है। तो? अरे यार, पैसा पेल दे हमार तू। अरे तो पूना से सीख के आई, इतना स्टाइलिश बार केउ काट ले, जाए दिखाए कि आया सब किए। देखा तो भेड़ा सुधरा ना कुल। जा निकल जा वैसे।